लगाई क्रीमिया करियई भौजी, गोरहर कैलही गाल। लगाई क्रीमिया करियई भौजी, गोरहर कैलही गाल। हेने होने सेंट मार के चलई नगीना चाल, नजरिया ठोकत, नजरिया ठोकत। तू गाँव में ये करत बाटे, हाँ, घूम घूम, हाँ, ये करत बाटे। इनसे तो हमार जू बियाई के बा, इहो जान ला। हे भैया, कतौ हमरे गुन्नू के पापा के देखे हा? उनका नशेड़ी गजेड़ी का हम रखावत है का? कतौ पी के पड़ा हुइहैं नाली में। इतना हमार मूड खराब कर रहे बाटे ना, कहा जिन कुछ। का भौजी? अब तोका का बताई भैया, लाई और नमकीन तसला में बनाए के रखे, हम चली गए पानी लावे, तब तक देखे लाई नमकीन के तसला गायब। अगर मिल गए ना, मारे डंडा का उनके हाथ गोड़ तोड़ डालब हम, यो जान ला। ओ चांदनी रात में दारू मैं पीती लेके बोतल हाथ में, दिन भर हमको ढूंढे मेहरिया, मार खाऊं मैं आधी रात में। का हो कल्लू, का भाई करत हा? एक बोतल दारू और एक तसला चखना। भाई देखो, दारू खतम होइ जाए पर चखना ना खतम होइ जाए। बतिया सही कहत हा। तू भैवा रहत रहा बम्बई में, इतना अच्छा खासा रुपया कमात रहा है, चला आया हियाँ तू आपे जिंदगी झंड करे। ए भैया, छोड़ बम्बई, घर में बैठे सब पे होई गए भारू। माई बाबू रोज समझावे पर छोड़े ना मेहरारू। जवानी झंड, जवानी झंड। तो आए साले नहीं के उहे करदसने है, जवानी झंड ना होए का तो बंड होए, बतावत या तू। बतावा, पहिले 70 वाली चौंकत रहू, अब आ गया है अंग्रेजी पे। ए भैया, दुइ बोतल खतम, समझा? दुइ बोतल खतम। और एक बात सुना। हाँ। अरे, तने खात पियत रहा यार, साथे बैठा, चखने का लास्ट में पहुंचा। यो मेहररुआ बनाए रहिस। एका मेहररुआ बना रही अपने बिना, सुबेरे से लाइके निकल दी नहीं। बा, थोड़ा थोड़ा खाओ, थोड़ा थोड़ा पियो। मुँह ससुर के नाती, दारू ना पूछे, चखना पूछत है, इना एक एक आध पैक पिवा दी बड़का भैया का। भाई यार देखो, तू बड़का भैया हम मानत है। अब तू देखा, 70 वाली पिए को बा पिवा दे, 70 वाली हम छोड़ दी नहीं। हाँ, ससुर के नाते हम सब तो ये पिया देखा। ना, ये का ना पिया। 70 वाली भैया छोड़ाऊ के पीछे बहुत बड़ा राज रहा। कवन राज है बे? सुना भाई, कहे सुना, आज अक्खी बात कहब तोसे चाहे नीक लागे चाहे बेकार। हाँ। हम कहे कहू, तो कैसे कहती है? पियही में बेचला राजा झुमका झुलनिया हो, कुछ दिन में बेच देबा आप दुल्हनिया हो। बतिया तू माना नाही, कुल के नमवा बोर देबा। सुना ए राजा हो, 75 वाली छोड़ देता। हम कहे, बात यह इतनी बात यह पगली, आज से 75 ही बंद, अंग्रेजी चालू। हाँ, लागिस गिराए के मारे, कही तू सुधरब्या ना। हम कहे, अरे पगली, हम सुधरे बिना थोड़ी पियत ही। तब? ना। तब केथे बिना चौकत हूँ? ई भैया, आज अक्खी गम के दवाई। साले नहीं के तोहरे केथा गम है रे, तोहरे सब चीज जो ना भरा जा रहा है, महतारी बाप लड़किया बच्चा बाटे, तोहका कौन गम सताए बा जौन पिए ला चली जाती है? यह तो दिक्कत ही है, यहाँ जौन हमरे सब कुछ भरा जा रहा है। साले नहीं के यहाँ दुनिया में एक एक मनई परा है, जेकरे बेचारे खाए पिए के ना जुहात है, रहे के मड़ई ना है, ना पहिने के कपड़ा, बतावत या तू सब जनी, एका रखा पे। अरे यार, हम मिलाए ना, ना कुछ जौन तू डराता भाई। मिलाए ना, सारे नहीं के तोहका सबका समझाऊ और हाथी के चड्ढी पहनाऊ बराबर है। तू सब जने जौन आते सुधरबे ना। देखा भाई। देखा भाई कैसे। बहुत ज्यादा ज्ञान न पेला, ना तो कहा अक्खी सुनाई भाई समझ में आई जाए। का सुनउबे तू है? बड़का सुनावे वाला बना। हाँ तो सुना कि चौराहे पर चाय पिया तो फेंका लंबी चौड़ी, चौराहे पर चाय पिया तो फेंका लंबी चौड़ी, घर का पहुंचा जब तू तो मेहरारू झाड़ू लइके दौड़ी, दैहरू कहाँ रहे, दैहरू कहाँ रहे। तोहरे भाई पिए के बाद ढेर वक्त है, ये न बताउब, साले नहीं के उहो सबके बस के नाहीं ना, ठीक है। हम जो ना चौराहा पहुँच जाए ना, 72 मनई चराई थी, भैया जय राम, भैया राम राम, ये करत हैं, तोसी सारे नहीं के बोले राजी ना रहत। साले नहीं के तू जौने रास्ता जात रहत है, वो कहीं मनई जात रहत है, तो रास्ता चेंज कर देते हैं कि फलनवा आवत है, साला भाई अरझाई ले, बेवड़प्पन करे। एक बात सुना, तू हमका कहत हा, तोसी के मिलत जुलत नाई, केउ बोलत नाई? नाई बोलत साले तोसी केउ। पगलाई गया है यार, अबे यार, मोदी हमरे लगे फोन करे रहने। के फोन के रहने? मोदी चाचा। हाँ, तो भाई तोहरे लगे फोन फटक्का करबे करिहे। उनका तोहरे देश के बेवड़स बतलाइन के पास समय बा, हे भैया। पागल भया का, देश के पूरा बेवड़ा अगर एक तरफ हो जाए ना, तब जान ले मोदी की सरकार बनाए दे। इतना बेवड़ा में एकता बा, समझा कि नहीं? और ध्यान दे, गांव में प्रधानी होत है। हाँ, होत है। गांव प्रधानी होत है तो प्रधानन का बंटवावत है? दारू और मुर्गा। हाँ, दारू और मुर्गा। तो दारू में इतना पावर बाटे कि वोट दे के रहे हियाँ तो दबाई देबे हियाँ। बात समझा? हम समझत है ये भैया, हमका जिन समझावा तू। बहुत समझे है ये। का होई, तसली वसली लाई के कहाँ कर रहा हो? का बताई तोसी, तू तो पूरे गाँव में तो गाय देबे। हम देखा भाई, गाय कोई ना, जौन सच्चाई रहा तो वो जिंदाबाद। ससुर के नाती हमार मेहररुआ जो नाते ना, ये तसलिया ले दौड़ाए हमका मारे बिना। ओ, देखिया, आ ये बात ना, झाड़ू के का तसली। अब बोला जिन, बताए देता है तोका। हम कहे जो नाते चौराहे पर से घूम के आए हैं ना, हाँ। तो हम ओसी कहे तनिक जो नाते मौसम आज कुछ मस्त है, जो ना चाय पकौड़ी बनाई दे तू। अच्छा। अब लाग गरियावे जो नाते कहत है, दहिजरू के नाती जो नाते सिलेंडरवा भराए धरे है तू, जवन से तोहका बनाए हम चाय पकौड़ी पिलाई देई। तो इतने में हम कहे चूल्हा बनाई ले। अरे भैया, ई शब्दवा निकरते ही मान। यह तसलवा जात रहे भैंसी जो ना चोकर चलावे और दौड़ाए ली भैया, ये जान ला बहाए बहाए मार। एक बात ही बतावा। हाँ। तोहार जौन आतंक मेहरारू आ कि यार आतंकवादी? ए, ढंग से बोले, बता देता ही, मेहरारू को मान सम्मान सर आँखों पे। बस साले, फिर तो मेहर गुलामा है बे, महा गुलामा ना, मेहर गुलामा। अब ढंग से बोले, बता देता ही, अब पिए के नशा में अंट बंट बोलबे, फिर हाथ उठ जाए हमार। ए भाई, हाथ जहाँ उठावे का हुआँ उठाए होते ना, तो आज मेहरारू तोहार तसला लइके ना मारे। साले ना के, अब बोला जिन फालतू। का तो है? हाँ। अबे एक बोतल मून के धरे है निमरू काका के पैरवा में, जरूरत हो चला लहावा जाए यार। का चाहता साले ना के? घरे से तो निकरबो करी, हमरे जिंदगी जस मेहरारू हमार चली जाए। अरे यार, जिंदगी से मेहरारू कैसे जाए यार? अरे अगर पी के चला गए ना आज दिना में, तो मेहरारू हमका तलाक दे दे काल तक। एक बात बताई है, मुँह मुँह करे दिन बता देता है। चौंक ले हैं इतना कि गंधात है। जब सामने बोल ना सकता, सारी नहीं। देखा भाई, पानी रहा ना, ऐसा निछाना लगाए, तोड़, तोड़, तोड़। ए, तेरी हम कहे, दारू हमसे है कि हम दारू से है, राजू? नहीं, नहीं भैया, सही कहा था तू, तोहसी दारू है, तू दारू से नहीं ना। हाँ। हम तो कहते हैं, ससुरी कई जोन आते ना, अजूरी लगाए पिया करा। ना, अजूरी लगाए, पेश घाटा बा, राजू। कवन घाटा है बे? अबे साले, अंजुरी लगउबिया त बूंद ही बूंद टपके, जई बूंद गिरी जान ले तो आय आधा खतम। ससुर के नाती, दारू बड़ी चिंता है, घरे मेहरारू चिंता ना है ना, चाहे भियान छोड़ के चली जाए तो ई जो ना ढेले धुनबू तू। हाँ यार, मेहरारू से याद आई है यार, बियाह भवा हमार भुलाई गया। चले ना कि एक दिन तो सब कुछ भुलाई जाबू, अब मेहरारू से भुला। ये काम करत, ले गोला ला चखना। ले, लेत ही थोड़ बहुत और तोहरे हाथे खवाइए ना रे। एक काम करबे, धर पहले, धर। अरे, अब ऐसे करबे तू? तो काहे कहता खवैया ना रे? खवैया ना ना साले, चल के ले पिया फिर देता। हम पीबो ना करब, जानता है, आज चली खा ली भिया, ता मेरा जात पावे ताना मारे। जाए जो ना ते हमरे दू परानी झगड़ा लगाए के। अरे हाँ, जैसे समझता तू, हल्के में लेता हमरे मेहरारू, बहुत सीधी सादी मेहरारू। कि लगाए के किरमिया करियई भौजी गोरहर कैलही गाल, कि लगाए के किरमिया करियई भौजी गोरहर कैलही गाल, हेने होने सेंट मार के चलैन नगीना चाल, नजरिया ठोकत चल। मतलब तू हमका बोली बोलता, हम करिया है यार, रुका। अरे। तो तुम्हें बताई। Oh no! कहाँ घरा मन जाइए, निकला तो तोका बताई, मारी खोपड़ी फाट जाए। का बा बहिनी? का बा बहिनी, का? हम रास्ता में खड़ी रहे, कहा, हुआं से आवता, हमका बोली बोलता हाँ। कौन बोली तोका बोल दे? कहता नजरिया ठोकत चला है। ऐसे गाँव देश में करिए कैसे रही हैं? कहाँ गए, सुना तो? नहीं, हम नहीं आओ, हमरे ठंडी लागत क्या है? रुक जा, नहीं आवत है। अरे, अरे, छोड़ दे, कहते हैं हमको। पहले तू बताओ, इनका काव कहत रहे, हाँ? कुछ ना, हम इनका काव कहत रहे, हम तो गाना गावत रहे, बता दी कौन गाना रहने। हाँ, बताओ कौन गाना रहा? लगाई किरमिया करियई भौजी, गोरहर कैलही गाल, लगाई किरमिया करियई भौजी, गोरहर कैलही गाल, हेने होने सेंट मार के चलई नगीना चाल, नजरिया ठोकत चल, नजरिया ठोकत चल। तू गाँव ये करत बाटे, हाँ, घूम घूम, हाँ, ये करत बाटे, तू ए, आ, तो अब बताओ हमका काहे से, काहे हमका देख के कहत रहने? अरे। एक बात तो सुन ला तू, आज तो हाथ उठा दो, मगर आज के बाद हमरे आदमी के ऊपर हाथ ना उठाओ, ठीक बा? चाहे मारी, चाहे पीटी, चाहे गरियाई, सिर्फ एक हमार हक बा, बस दूसरे के हक ना दी नहीं हम। अबकी खदेर के लिए आए, किया है नहीं, क्यों, अबकी मारब हुई, ईंटा ऊंटा चुए लगी है। अरे, एक बात हम इनका देख के ना कहे, हम समझिन ना पाओ, करिए भौजी जानत रहे, लेकिन ऐसे तू, ऐसे तू खड़ी है, ऐसे हम खड़ी रहे, ऐसे खड़ा होके कहेन तो के का कहेन है? गलती होई गई भौजी, गलती होई गई। तू गलती हो गई। खराब बा। मोरा मारत या कहूँ दिमाग हैंग कर जाए। और तोका के कैसे हमार तसलवा लेके भागेगा? हमें लाई नमकीन रखे रहे अपने भी ना। हाँ, इधर रुइया रही हमरे पास, चखनवा ना रहन, तो हमके घरे वाला उठाए जाए। बोतल फेंक दा। इतना पिए तो ऐसे रही है। अरे जा तू, तू अपने देखा, हमका देखा यार। हमार दूसरे खेत ना आ जात, हमें खेत केहू रहन लेकिन आई आवा। अच्छा जा देवी, तू जा, हम इनका समझा लेब, ठीक बा? कुछ अपनो सहूरा सुधार ले, ठीक बा? एने गलती ना रहो, तू नजर से नजर मिलावत रही होबो। तहाय आदमी हन, तोका ऐसे नहीं नीक लागे, हाँ? अब आदमी ना होते तो तुहो कुन बावी बेकार लागा सही कहे पे। अच्छा जा, तोरो गलती बा, तू कैसे बाटो हम जानी थे। रात अब वो अपने उनका भेज दे, ओकरा तू कैसे गाय सुनाओ, ओकरे देखी कितना नीक लागत। हाँ, जा। गलती हो गया, गलती मानते, हम समझ ना पाए कि हम दूसरे भौजी तो इनका समझाओ का इतना चरचरात यहाँ? चुप, चुप, बोल ना। का चुप रही यार? तो सीधे हम पे आज नौटंकी मचाए बाटे तू। अरे पगला, दूसरे के मेहरारू के सामने मार दिया, हमार इज्जत का रह के? हमार का इज्जत बा गाँव देश में? सब मनई का दिन तो कर बेवड़ा है ने। देखो, बेवड़ा की भी एक अपनी अलग पहचान होती है, जो किसी के पास नहीं होती है। केथक पहचान बा है? देखो, ठेके पे जाता है, सारे इतना पीले बोले खड़ा ना हो पावत बाटन ठीक ठाक से। का पैसा पाया है? क्या दिहिस तोका पैसा? आप चैनिया लइके गहने चैनिया? पिए का इतना चैनी हमार बाप के रुपया दुआ दुआ बनवा दे बा, तो ओको बेचे लाग बाटे ने। कब छोड़े के लगबे होगा? अरे, अब देखत है, दूसर चीज ले जाके छोड़ा लाओ। चीज बेच, अरे, लाग जाए रे, कहाँ तही हम। कहाँ गए हमरा तो? जानतिया बहिनी, कल्लुआ आजकल बहुत पिए लागा है। हाँ, पिए तो है, लेकिन उनके घरे खर्चा पता नहीं कैसे चलत बाटे। तोका काम धाम कौनो ना है का? हियाँ बैठ के गप्पा मारत क्या है? का भवा? का भवा? पियरा देखत क्या, बारिश बारिश सब सड़ जात क्या है? इन्हें को का चल के उल्ट पलट दी। तो का मैं नहीं का करे का? और क्या है? घर में और मने ना आया? अरे और घर में नहीं कोनो काम करता, हाँ? तोरी खान गप्पा ना मारता हाँ बैठ के। तो हम खाना बनाए कि तो घरे में करब कि तो खेते में जाबे करे, एक्के जगह करब बस। तो हियाँ का करे बाटू गप्पा मारे? वही घर में बोल रही हो तू ना? पलकी आए रहे नोचे तनी पकौड़ी बनावे का। पलकी जब जरूरत हो त आवत ही मांगे, इब ना आ रही, लाइ देहो करे, का करे, आवा करे। तू तो जिने बोला, ना तोका कौनो काम है, ना उहे ना सिखाए हा तू। तो हम तोरे के थोड़ो मांगे करे, खुदे मांगे आ रही, ना आटा। चल के पहले ओका पियरा उल्टवावा, ठीक है, खाना संझा बनाओ इकट्ठे। पकौड़ी खाए जात हैं, पकौड़ी एक मूली। अगर खेते में जाब करे तो घरे ना करब, फिर खाना ना बनाओ। रे भगवान, हम तुहिन के कमवा बता सकित, उनका ना जाब, छोटका हरे का है, ठीक है ना? छोटका हरे खाती ना का? अरे खाती त हम तोहका काम अड़ाई सकित, उनका ना कहब, ठीक है ना? तू चला पहले पियरा ओका सही करना, सड़ जात है। चला। यहाँ ये गप्पा मारे। तो कल्लू हियाँ का है? अरे कुछ ना यार भैया, असल में यार काल नशे में होइ गए रहे है, हमार 500 के नोट हमका लागत ही गिर गया है यार। अरे यार कल्लू, तू भया पागल, 500 रुपये बिना तू हियाँ कूड़ा में हेरत है, तोरे शर्मो ना लागत है यार। क्या यार कल्लू, मारे पूरा नाक कटा दे है। Oh no! का हो? तोहार नाक अब ना कटतिया, तू हेरत ह तो? अरे यार, यही देखे तनिक लाख पैसो खान, हम सोचे मिलिन गए तो दे दी तोका लौटाए के। अच्छा, अच्छा, हमका तू उल्लू समझता है, मतलब हमका ज्ञान लंबा लंबा हुलत है, अब अपना वही में खोद के हेरे लागे। नहीं यार कल्लू भैया, हम सोचे रहा तो ही बिना हेरे लागे हैं। दिमाग ना खराब करे, निकला हियाँ से।